जिज्जी, का बरतिया है? देखते बाटो बरतिया के अगोरते अगोरत, टुकुर टुकुर निहारत निहारत आँख पिराए गड़े लगली। आधी रात के बारात विदा करइने, ते आधिया रात के यहाँ बाराती आई। लेकिन त हमार बड़की जिज्जी सबेरे बारात विदा कइ दे, आ सबेरे आइ जब बारात, परछावन ओरछावन स्वागत वागत होइ जा, सबेरे से टाइम जुन पे बियाह शादी होइ जाले हमार बड़की जिज्जी, तबे नीक लागाला। का करबू ललका बहिनी, अब तो डीजे पवैनी मेहररुआ धई के तुम धुनले रहनी, नाचत रहनी, तब जल्दी से बरतिये विदा ना करती न, सोचेनी डीजेवा के दमवा तनकी तराई ले नाच गाई के। यह तो खड़े खड़े होई के अगोरते अगोरते हमरेन के गोड़े आँखी पिराती बाय। का करबा कुलिन, आजकल का दुल्हवा बड़ा टिन्नी रहा ने, अगर तनको उनके स्वागत में कमी पड़ जाले तो टिन्नी आए के भागे लगे ने। हमर लोगन लइकी वर्कर बाटी, आ स्वागत में कउनो कमी ना रहे के चाही, न जनती बाटो दुल्हवा टिन्नी आए के भागे लगे तो कहाँ से फिर पकड़ के आई? का करबू हमार बड़की जिज्जी, एतने दूरे बियाहवा होत बा, अवतै वहाँ से 2-4 घंटा लगी जाई। हमार बड़की अम्मा, हमें ई लगत बा ना कि बरतिया वाले कंफ्यूजन में कत्तो दूसरी जगह बरतिया लेके चली गयल हो कि हम आ गयल बाटी यहीं। हे हमार बड़की जिज्जी, यो तो हो सकाला। या तनी बेर तनी देखत बाटो देश का लगन चलत बा। हाँ, कुल दुल्हवा फोन कइले रहा कि अम्मा रहिया तो भुलाइ गयल रहनी, लेकिन सही राह पाइ गयल बाटी। अब 5 मिनट में आइ जात बाटी। हमन के गोरत गोरत 1 घंटा होइ गयल, अबहिन दुल्हा राम ना आइने। ए दखिना, दखिना बहिनी, तनकी फोन कइके पता करत दुल्हवा के, देखा। लगत है हमारे अम्मा ड्राइवरवा अखिया मुनि के गड़िया चलावत होई, तबे भुलाए जात बाय। तुहू जौन दखिना हो जिज्जी बाटू, ड्राइवरवा अखिया मुनि के ना, कहा तो ड्राइवरवा पी के चलावत रहल होई गड़िया, तबे भुलाए के दूसरी जगह लेके चली गयल। अब्बे तो हो हमार बड़की जिज्जी आई, डीजवा बाजी त हमरे खूब धुनकी चढ़ी, हमरो नाचे के गाना लगवाए के परफ्यूम लगा ले चुन्नी में भाई, परफ्यूम लगा ले चुन्नी में। खूब डांस करब हमार बड़की जिज्जी डीजवा रोक के। हे ललकी दखिना, ये अब्बे कैमरा वाला आई रे, हमने तो खूब वीडियो बनाई, खूब फोटो खींची, खूब कैमरा में हमने सुंदर सुंदर निक्का निक्का आइबे। हाँ हो हमार बड़की जिज्जी, वीडियो रिकॉर्डिंग वाला आई, हमने तो खूब रिकॉर्डिंग करी। आ सबसे ज्यादा ललका बहिनी बड़की जिज्जी हमार वीडियो वाला फोटो खींची ना, देख लो जौन मेहरारू निक लगे नी, कैसे कैमरा वही के अगवा अगवा ले जाला जहिर कामेन कोनी। अरे हमार बड़की जिज्जी, ललका बहिनी तो 2 घंटा बीत गयल हो, हमें के गोरत गोरत बारात के, लगत बा फोनवे करे के परी। मिलावा रे कुलिन जल्दी से, खड़े खड़े करिया पिराए लगल हमार। हेलो, हाँ, कहाँ पहुँचल बाटा? का भयल? परछावन स्वागत होइ गल, तब का करे फोन करे बाटी? ए बाऊ, अबहिन हमर लोगन खड़ा होइके इंतजार करत बाटी, कहाँ तू परछावन स्वागत कराए भइला? कौने जगह? ए बाऊ, गलत जगह तू बरतिया लेके चली गयल बाटा। तू है पुरवा में, अगली पुरवा में आवे के रहल, पहिले पुरवा में रुकी गइला। का भयल? उ वाली बरतिया यहाँ पठाई देबा? नाही, नाही बाऊ, तू आवा, बेशक तोहर परछावन चुमावन स्वागत होइ गल बा, आवा, हमने इंतजार करत बाटी है। देखा है अम्मा, बरतिया हवे दूसरी जगह चली गल हन भुलाए के, वह परछावन ओरछावन कर भइने। का करबू दखिना हो बहिनी, उन्हने के कौनो गलती ना बरतिया हवन कहे, कंफ्यूज होइ गेल, उन्हने उतने दूरे से आवत बाटे का जाने, यहाँ के मनइयन के चीन्हे के चाहत रहल कि हमार बराती ना है। का करबू, आजकल हमार बड़की जिज्जी केहू केहू देखी ना सकत, ना देखती बाटू। जवने दिन गौवा में बियाह रही, जान बूझ के अरे विदाई के अटीदार पटीदार वही दिन बियाहवा साटी देने। आ वही में नताओ बताओ कंफ्यूज होइ जाने, इनके घरा जाई को उनके घरा जाई। लेकिन त हमार बड़की जिज्जी अम्मा ललका बहिनी ऐसन ना चाही गौवा वाले मनइयन की एक्का दिन साट के कुल बियाहवा तर पर आई दे। हम कहत रहनी बड़की अम्मा, हमार जियरा ऐसे काहे काहे कहत रहल कि कहीं भुलाए के दूसरी जगह बरतिया लेके चली गयल होइहैं। ए बच्चा, तबे आवत बाटे हमार दामाद। हाँ, हाँ, अम्मा कहत बाटे, बेशक हमार परछावन होइ गयल बा, हमें आवत बाटी, हम ना वह बियाह करब, लड़की हमही पसंद बा त कैसे हम वह बियाहवा कई लेबे। ए अम्मा, हे, हे अम्मा, देख आइ गे बरतिया, आइ गे अम्मा, बरतिया, ओ बरतिया आइ गे। हे अम्मा, हे अम्मा, देख, देख फुफ्फा ताकत बाटे, देख कैसे माही के सबसे ज्यादा ताकत है फुफ्फा। एतने देर से इंतजार करत करत कम से कम जाए कि इंतजार तब खतम हुए वाला बा। का करबू हमार बड़की जिज्जी, दूसरे बार दुल्हवा बौड़ी आई गेल, नहीं त अदरी कब परछावन ओरछावन होई गेल होत। केतना बढ़िया गड़िया सजल बा, देखत बाटू, देखा ओही में से दुल्हवा कैसे मुस्कियात बा, हमें के देखी देखी। ये हमार बड़की जिज्जी गनवा कहावा है, बरतिया आई गइल बा। धीरे धीरे दुल्हा धीरे धीरे, हमरे दुआरा पे अइहा दुल्हा धीरे धीरे। धीरे धीरे दुल्हा धीरे धीरे, हमरे दुआरा पे अइहा दुल्हा धीरे धीरे। धीरे धीरे हो धीरे धीरे, हमरा दुआरा पे अइहा भसरू धीरे धीरे। धीरे धीरे हो धीरे धीरे, हमरा दुआरा पे अइहा भसरू धीरे धीरे। धीरे धीरे हो धीरे धीरे, हमरा अब त परछ ले। परछ लियो ए बड़की जीजी शुभ के घड़ी, परछ लियो ए बड़की जीजी शुभ के घड़ी, परछ लियो ए बड़की जीजी शुभ के घड़ी, परछ लियो ए बड़की जीजी शुभ के घड़ी। कहो दुल्हा बाऊ, आइले में कौनो दिक्कत तकलीफ ही ना भइल? गइला ह तू मर्दे सानी दूसरे से परछावन ओरछावन कराए आइला? ई बड़की जीजी दुल्हवा से जाके का खुसुर फुसुर बतियावती बाटिनी? ये दखिनहो जीजी, बड़की जीजी दुल्हवा से अपन परिचय बतावत हुई ताकि दुल्हवा हमही के जवन देवा लेवे के दिए लिए। हे अम्मा, कह दे हमहू के फुफ्फा गाड़िया में बैठाई ले। हे अम्मा, कह दे हमहू बैठाई ले। हे बच्चा लोगन, कैसन कहा दुल्हवा? तू तो बुढ़ऊ जवन बाटा, तोहरे अइले बगैर ठिकात ना, बियाह शादी होबे न करत। अरे बच्चा लोगन, हमारो दुआर पूजा उजा देखे के मन कहाला, काहे हम यह गप कहत बाटा? तनी निक निक लड़की मेहरारू देखे के पाए जाइल दुआर पूजवा में, नहीं त घरा रहत रहत जियरा उबियाए जाला। सुनी लहलू ललका बहिनी, सुनी रहलू बुढ़वा के? बुढ़वा उहे आयल बा तोहरी बहिनियन के चक्करवा में, जौन बनौले बाटू अपने दुनो बहिनियन के ताका झांकी लाखैनी। हे कुल हमरे बिटियावा के जा लिया बा, कुल घरा मन से अछतवा आए के फेंकी दिए। हाँ ललकी दखिनही, तनी संभार के ले आया, दूसर के होने अछतवा फेंकी पावे दुल्हवा पे, नहीं त मूर्छित होइ जाई दुल्हवा। नाही हो हमार बड़की जीजी, हमनन के बियाह शादी भइल बा, हमनहू जानत बाटी। देखत हो दखिनहो जीजी, देखा दुल्हवा कैसे लजात शरमात बा, देखा देखा कैसे मुड़वा लाज के मारे नीचे करत बा। आ जहाँ बियाह होई गयल, आ तिसरिया रोज से दुआर लगी खाचे दुल्हवा, तब लाज शरम खतम ही होई जाई कि हमरे मेहरारू के विदा कर दे, विदा कर दे, विदा कर दिया। वही खातिन तो ललका बहिनी हीरो होंडा मंगले बाय, वही खातिन या वही जाए खातिन तिसरिया रोज दुआर खाचे खातिन हीरो होंडा मंगले बाय। ए दुल्हा बाऊ, हाय देख हम तोहर बड़की सरहज बाटी, हौ जौन मलवा लेके खड़ी बाटी, तोहर मझिलकी सरहज हईनी। हौ जौन छल्लवा कटाई के सुपवा लेके खड़ी बाटी, तोहर सबसे छोटकी सरहज बाटीनी। ए अपने सास के तो चिन्हते होबा। का रे मोटकनवा, हमरे दमाद के परेशान करती बाटी। अइहें धीरे धीरे सबके जान जइहें, यही लगे परिचय बताई जरूरी बा। हे बड़की अम्मा, मोके भुलाई गईली, मोके बतइबा ना कइली, महू के बताई दे। और हाँ, हौ देखा पीछे कल्लू बाऊ खड़ा बाटे। देखत त हऊ ललका बहिनी, बुढ़िया के आज खुशी के मारे पेट फूलती बाय। आज दमाद के देखी लई गइल बा, आज दमाद के पाई गइल बा, खुशी के मारे फूले में ना समाती बाय बुढ़ंची। ओहो दखिनहो जीजी, हौ वीडियो रिकॉर्डिंगिया वाले कहाँ बाटे? ई तो परछत ओरछत गया कि वीडियो रिकॉर्डिंगिया ना बनावत बाटे। हे बाऊ, कैमरा वाले ना आयल बाटे का? अच्छा अच्छा, कैमरा वाले ना करे बाटे। काई देवे मांगत रहल बाऊ? आज के जुग में देखत बाटे के जात बाय बगैर कैमरा के वीडियो रिकॉर्डिंग करे खातिर, सब कैमरा लेके जात बाय। अरे हमार बड़की जिज्जी, लागत बड़े भिखमंगे घर से कुल बियाह आयल बाटे का? वन्हने वीडियो कैमरा ना करे बाटे, डीजे ना करे बाटे, बतावा ऐसे कुल चली आयल बाटे भिखमंगवन की नाही। कैमरा आयल होत त पहिले हम आपन वीडियो बनवावले होइत। हाँ हाँ बुढ़वा, तोरा पहिले जरूरी रहता है, पहिले आए के वीडियो बनवाए ले आवा, आइया गवाया। पिछवा काहे खड़ा बाटे, अगवा आए के खड़ा होई जो। बुढ़वा जतना बुढ़ात बा, वतना एकर मिजाज बदलत बा। जाए दे तू दखिनहो जीजी, जाए दे, आज देखते बाटू काम काज के घर बा, आज रहत बुढ़वा के बोले की। का रे ललकी दखिनहिया, हमार दमदा बड़ा निक्का लागत बा ने। हाँ हाँ अम्मा, तोहार दमदा बहुत निक लागत बा, दमाद ना खोवा पाए बाटू खोवा। हाँ हो ललका बहिन, खोवा के साथे कोइला जाई। आ जाए दे तू, कैसे होई जाए दे तू, देखत हऊ 2-4 साल से लइका खोजत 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 मिलतन रहल का तू लइका बा। अपना करिया करौछी रहे, लेकिन लइका गोरहर खोजे। पवले बाटिन गोरहर की करती बाटिन। आज त हमार तीनों पतोहिन तोहन के का बताई, आज हमार खुशी से इतना मनवा झूमत बा अपने दमाद के देख के, मन कहत बा कि हमही लुंगी डांस करी। हाँ हाँ बूढ़ा, तनकी संभारी के। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारे कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।